चिनिया ना पिनिया चीनी, हुआँ पता लागत है, हुआँ रमेश के यहाँ पहले उधार के बैठी है 1500 के। ई बतावा, उधार कैसे करूँ? ना घरे कौनो सामान आवत है, राम के मर्जी, ना कुछ आवत है। अब पता लगा 1500 रुपया उधार का है, फलाने मेहरारू उधार करे। ई बतावा, का लावत है तू? अरे जिनगी रेगा होइ गया राम, जिनगी रेगा होइ गया राम, जब से चालल बा नरेगा, जिनगी रेगा होइ गया राम। पी ले आराम से पिया, बारी बारी पिया, सबका मिले, सबका मिले, थोड़ा सबर करा। गोरू बछड़ू चक्कर में जाला, पूरा पढ़ाई लिखाई इतना करे, पूरा जिंदगी साला खराब होइ गया। एक जनी बाटी हरदम ताना टपारे, उनके पूरा दिमाग खराब रहत है एकदम, हरदम घोंसते रही हैं, घोंसत रही हैं। और सोचा थे कुछ ऐसा काम करी कि पैसा के साथ साथ कुछ नावो कमाई। दिमाग में काम आवत है, सफल होइ जाब, हमार मन गवाही लेत है कि अरे अब की हमहू लड़ब परधानी, कि अब की हमहू लड़ब परधानी, आ चाहे बिकै खेत खलिहानी, अब की हमहू लड़ब परधानी, कि पैसा बाँट बाँट के वोटवा लेहब खरीदी हो, कि पैसा बाँट बाँट के वोटवा लेहब खरीदी हो, आ दूर हटे गरीबी धनिया, पैसा बाँट बाँट के वोटवा लेहब खरीदी हो, आ दूर हटे गरीबी धनिया। का है? चीनी चाय पत्ती खतम है, लावे जाता कि नहीं? चीनी चाय पत्ती खतम है, चीनी चाय पत्ती खतम है, कौनो तरीका जाटे झपड़िया दे तू, जवन झापड़ मारब ना गिर जाबू अब ठइयाँ। मारब, ठीक है? मारब, मारब, हे तौगड़े, तौगवाइन सीखे रहू, ठीक है? दे। ज्यादा जिन बोले। हम कहा थे ज्यादा बोला ना, ना तो भाई हम एको बात संकोच ना करबा भाई, लतिया के मारब तोका भाई, दिमाग ठौरुक हो जेता है भाई। तू हमका मारबू? कैसे बोलत यार रे? हरदम झगड़ा उतारू रहत है। ते जाता कि नहीं? कहाँ जाए का है? चीनी चाय पत्ती लावे। चीनी चाय पत्ती, चीनी चाय पत्ती, कान कितना चीनी चाय पत्ती लागत है तोका? 50 दाईं तो चाय पिए के चाहिए तोका। 50 दाईं चाय पिए थे, आदत पड़ गया चाय पिए, पियत ही, आ चीनी नहीं है, गुड़े के बनावा। लेकिन हमसे गुड़ो नहीं है। गुड़ो नहीं है, पानी उबाल के बनावा तू, नमक डाल दे, चीनी ना होए, हम पी लेब, लेकिन हमसे बकताई बिल्कुल पैसा ना करू। हाँ, बहुत हुआ यार। बहुत हुआ है, हुआ है, घर हरदम तावे भरा रहत है। वो कहती गोरू पर परेशान और घरे तोसी परेशान, मारे यार जिंदगी नरक कइ दे हमारे। अब तो और नरक कइ देता है। नरक कइ देब, नरक कइ देब जिंदगी। अब ज्यादा जिने बोले। 1% बोले, तमीज नहीं है, पता ना कैसे आई, ऐसे बाप महतारी होए तो आए, वैसे तू बाटू। तो तोहरो बाप महतारी ऐसने आवे, ज्यादा बोलबे तो एक कान टाप लगाउब हम। यह लड़ाई करे सीखू तू, ठीक है? हाँ। शुरू से लेके अबे ताई ये झगड़े करे सीखे, हाँ बस, और तोरे 1% कौनो चीज के दिमाग है नाहीं। ज्यादा बोलबे? हम कहा था हमसे ज्यादा झगड़ा ना करा, नहीं तो मैं भाई, भाई मार तोका ठहरू कइ देबी ठइया। वही तू ठहरू कइ दे, हमसे ज्यादा जिन, किधर जाके चीनी चाय पत्ती ले आया। मारा चप्पल हुआ भाई, दिमाग ता ठहरू कइ जा रहा हूँ। चल घरे खाते। ना जा। जिन जा, हम जाते ही। का बताई, इनका एको चीजी का ध्यान नहीं है, पता नहीं कहाँ घूमत हैं। आवत हैं। का हो? आवत ही। का हुआ? कहत रहे तो कुछ तो ध्यान है नहीं। आज बेटौना के बर्थडे रहन है तो मान ला मनाए ला ना थोड़े ढेरे में। अरे हमरे ध्यान सब है भैया, लेकिन अब का करी, सब तो मजूरी धतूरी करत करत पैसा तो बटुरत नहीं है आपके। अब का कहत ही, उनका कहे है कि दे दे यार पैसा वैसा, बर्थडे मना ले, अब पैसा के जुगाड़ हो नहीं पावत है। सोचत है गाँव घर का बोलवाई, अपने ये बिटिया बहन बोलवा ले, उन्हें बोलवाई के मना ले, वजह का करी। रुका, लावा फोनवा लगाए। कोयर दे दी है, आय, बहुत महान बन गए। और चीनी चाय पत्ती लावे के होए, तो ओकरे खातिर महान ना बनिहे। और का कहत ही, चाय, नाश्ता, पानी सब हमइन बनाई। और उनका का है कि हमका दे जा, दे जा, भाग जाए, एक सी अच्छा ही। और हमका तो नहीं लागत कि आई ये। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते। हाँ बिट्टी, कहत ही उ भैया के जन्मदिन रहन, लिया चलिए, उ तो सही रहन। का कहत है? गोर्रात है? काहे का? अरे नाही बिट्टी, मना चुना के लिया आवा, तोरे अम्मी कहत रही हैं कि कि दमदो बिटियो के बुला ले, नहीं तो का कहती, जन्मदिनवा है और थोड़न खर्चा में बिटिया करा जात है, ये का कहती लिया के चलिए, वो तो सही रहन। हाँ बिटिया, हाँ, हाँ। हाँ, लिया के चलिए हमार बिटिया। और उनका तनिक मनाए चुनाए के लाओ, देखो, नहीं तो नौटंकी करे लागे हियाँ। चीनी ले भेजे ही, बहुत सनकी हैं। आवे दिए, चली आउब, नहीं तो बैठी रहब, पूछे तो वहीं। ठीक है। हाँ बिटिया, हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है, रखत ही, आवा फिर, हाँ? ठीक है। अम्मा बोलाए हैं, चला पूछब भाई, चीनी लेके आवे दे। तोहरा घरे कौन चीनी? चिनिया। चिनिया ना पिनिया, चीनी हुआँ पता लागत है, हुआँ रमेश के यहाँ पहले में तो उधार के बैठी है 1500 के। ई बतावा, उधार कैसे करूँ? ना घरे कौनो सामान आवत है, राम के मर्जी ना कुछ आवत है। अब पता लगा 1500 रुपया उधार का है, फलाने के मेहरारू उधार करे। ई बतावा, का लावत है तू? हम लावत है, तू लावत है? हम नहीं लावत है, हमारा नाम नहीं लिखा, कहा था फलाने मेहरारू लइ गया, फलाने मेहरारू लइ गया। चीनी उधार उधार नहीं मिला, जेब हमारा पूरा खाली है। बता जेब देते। खाली है तो हम ना लावे गए रहे, तू लावे गए रहे। सब हमका पता है, तू चुप्पे चुप्पे का लावत या, गुटखा खात या, कदा हुआँ ठंडा पियत या, गर्मी के मजा लेत या तू, हैं? हाँ, हाँ, हम तो सब करते नहीं है। 1500 रुपया उधार करे, और ज्यादा ना टेरा रे, नटैया दबा दे, मर गया अब तो का भाई। ये भी भाई, तोरा दबाई दे। हट जा, नहीं मारा दू तबा। अरे हमसे टिबिल टिबिल आवाज लगा देते, हैं? अच्छा, ये छोड़ा, हमका माई खिया लिया जा। माई खिया, कौन माई दादा? माई खिया, दादा खिया ना जावे, बता देता ही। बहुत माई दादा खिया जवासी है। बोलाए हैं, ठीक है? बोलाए हैं, बोलाए हैं। बीछी है, बहुत लड़ाई करे में तेज या तू। तो डंका मार देबे। डंका मार देबू, डंका मार देबू। बहुत ज्यादा जिन बढ़ जाया। बढ़ जाए। लड़े कह दे बस। माई खे, का है माई खे धरा तोरी? बोलावत गया है, अब हम का जाने का धरा है। चला देखा दे का उखाड़ दे देते ससुर, चला। चला माई खे बहुत जवासी है। हम नहीं आ खर्चा जेबी में 1 रुपया नहीं, हमार मिठाई ना लई जाबे, ऐसे चलबे। आ ससुर पूछे को पूछिए नहीं, कौनो बात ही नहीं, चला, हमका ना निहारत है। जवन मेहरारू है एकदम नालायक पैदा है तू।